अरे दुल्हनिया, काहे में अचानक मारत क्या? अइसने सहूर है बाबू इनका है। कौन सहूर है? माँ, 4000 रुपया चोरा ले रखे रहे। साले, दिन दहाड़े चोरी करते हो तुम? ए साहेब, हम अपने शौक से चोरी नाहीं करीत, हम दूसरे खुशी के ताईं चोरी करी थी। अबे साले, दूसरे की खुशी कैसे होगी बे, जब चोरी करेगा तू? ओ साहेब, चटकीला घर में चोरी यह ताईं करे है हम कि जौन अब ताकि वो रात में चैन की नींद सोए पावे। नहीं, इतना गहना रख के रही साहेब, वो रात में सोए न पउती मनई डर के मारा। ए गोरिया, चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़। हमार पैसवा। अरे हमका का पता तोहार पैसा कहाँ बा? उते मान सीधे कॉलर पकड़ू, अरे जहाँ रखे होबू वहीं होए, जाके देखत तू ना है। तू ही रखत देखे रहे हमका पैसा, तू ही ले होब्या। एके मतलब नाहीं ना कि घरे में पैसा रखत हमइन देखे ही तो एके हमइन चोराए ही, और केउ चोराए सकत है? तू ही घरे में रहबे करते और के चोराए? अरे का हमार का मतलब है, तुहिन जौन आटे हुआँ से उठा के दूसरी जगह धइ के भुलाए ना गा हुआ। ऐसे ना बतउबे तो चला अपने बाबू के लगे बताई तोका, चला। अरे दुल्हनिया, काहे में बेटौनक मारत क्या? अइसने सहूर है बाबू इनका है। कौन सहूर है? माँ, 4000 रुपया चोरा ले रखे रहे। अरे नाहीं यार बाबू, तोहका अपने बेटवा के ऊपर विश्वास नाहीं ने? बताओ, तोहका अपने संस्कार के ऊपर विश्वास नाहीं ने? हम ऐसा काम कर सकी थी? नाहीं बेटवा, तू तो ना कर सकते। तो के चोराए? हम रखे रहे नहीं, हमका रखत देखे रहे, 4000 रुपया रही, मांगत रहे, देइन नाहीं। करे सही से बताओ, चोराया कि ना तै? अरे यार बाबू बतावा, ये कल के 2 साल के आए के हियाँ तोहका जौन कह दी तू इनके बात मानबे? और 24-25 साल से हमका पालत है, हमरे ऊपर विश्वास नाहीं ना हो? भाई तोरे ऊपर विश्वास है बेटवा। हाँ तो बाबू हम पैसा ना चोराए ही। ई पैसा ना चोराए बा कहता है ना, तो काहे मारत क्या? हाँ, हमार बात मनबे तो तोहार बेटवा, हम तो दूसरे घरे से आए, ले जा सब बिलवाए दे, हम कुल ना रोकब, जा। अरे ई बताओ। हाँ बाबू। तो सही से चोराया है कि नहीं? अरे नाही यार बाबू, हम लेहे नाहीं ना यार, ई झूठ बोलती है। बतावा, उहे पैसा हम कम से कम जौन है 20-25 बार गिने है, 3500 आए, साला 4000 आइए नाहीं ना। एक नाती हवे, चोराए तो ही, 3500 कहत क्या जानत हो, हम ना चोराई। साले मान लो 3500 रहा, चोराए तुहिन बाटू। हाँ, हाँ, बाबू तो सरासर झूठ ना बोलते हैं भाई, जैसे हामी भर ली कि हाँ, हम चोराए ही, तो 4000 रुपया कहाँ से देब बतावा? तो हमरे लगे 3500 उहे आइए आए। हाँ, तो 3500 ले जा रही ना, कौनो काम भी ना रखे होए दुल्हन, जानता उड़ा जमे वाली नान मेहरारू। अरे बाबू। तोहरे नीले लगाए हू। अरे बाबू, अरे बाबू, साले चोरा लेबू, का करे हू? अरे जाए दे यार बाबू, तू जानता है, अपने नैहरे फोन कइके बतलात रही ही, कहिस कि जौन आते अम्मा हम 3500 रुपया इकट्ठा कइ ली नहीं, उ अबकी हमका ना सोने के एक लाकिट बनवाए दू और नैहर वाला। ठीक है, हम कहे बाबू कोनो भरोसा ना है ना, लइ जाए पैसवा बिलवाए देंगे सब, हम चोरा के धइ ली कुछ ना, सिलेंडर ना मिलता है, सिलेंडर लायक मारब, कम से कम गम तो भुलाए। इतना भी 100 रुपये की सिलेंडर ना मिलता तो है, हैं? बोल, बोल, बोल। बाबू। नहीं जानती हम बुढ़ाई क्या ही, हम सिलेंडर बिलेंडर ना जाने। साले हमरे आगे पैदा तो हमका बताओ क्या बिलेंडर? अरे बाबू, तोहरे सुने में फेर होइ गया, हम स्प्लेंडर कहे है, गाड़ी चढ़े वाली। अब भाई लतियउबो करब तो का फिर स्प्लेंडर स्प्लेंडर भूल जाए कि तो बता देता ही। बस बाबू, अब ये दिन देखे के रह गया है हमका। एक तो पैसा ओका देते हैं ना, तो रखे रहे गेहूं मड़ाई और सब चीज लागे, तुहिन से ले बाबू पैसा, ध्यान दे। साले कमाए धमाए के नाही, घरे में चूल्हा में घुसरी रहा, मेहरारू मुँह देखत। नालायक। हाँ, तो जौन मेहरारू का हम बियाह कइके लाई, अपने ताई तोहरे ताई ना है, हम ही देखब तू ना है। अरे तो ससुर के नाते खेतवा में कमो कई लेवा करा। हाँ, तो खेते में काम काज करे के चाही जौन है। हाँ, तो ले चल, एक गोड़ पहले वहाँ, बोड़। अरे बाबू, हमका ना, तोहका। जा। साले हमका बुढ़ाई तो हमें खटरावा में था। यार बाबू, जैसे कहा थे ना, कोनो साइकिल लावा, लोहे खरीद के धई दे, उ नाय चलत तो हमार जंग लाग जात। ऐसे तुहू बाटा, अगर बुढ़ाई दाएं खटिया लाई लेबे तो उठावे बैठावे के पड़ जाए। अपने आप से काम काज करत रहबे तो ओका कबो उठावे बैठावे के होए ना। बे ससुर के नाती, एक्के बाड़ा पूत है ना तो हम घरे से बेदखल कर दी। साले, तुमरे बारे में इस तरह सोचत है? अरे नाही यार बाबू, हम सोचित ओचित ना, तनिक दू रोटी खाई ली, जितना गोड़ पाए गोड़े, नाही तो हम आज गोड़ दे। जल्दी आवा घरे खाना खाई, ना आज तो कल जुतियउबो करब साले, नाक कटाए देबे हमारे मारे हाथ। इनके घर के दिखातो नाहीं बा और गेटवो खुला बा। हम तो कहत हई चोन्हर मौका मस्त बा, चौका मार दे। ये जान ले सब दिन के दुख दूर हो जाए। ई चोन्नरो हमरा घरम से का लइके भागवा, देखी तो। ई तो भाग के निकल के जाई घरम, देखी पहले हम। अरे राम रे राम, पूरा समनो हमार आहड़ बहाड़ भा बाटे। रहा चोन्हर, तोका हम बताई, जौन तू हमार घरे के सारा सामान लूट लइ गया, तो आरी बगल के मनई के ना छोड़त बाटे, तू गांव देश में तू कैसे रहत बाटे? रहा तोका हम बताई थे वहीं। अहो हे, बतावा, चोरी हम कई के आवत ही और टेंशन में तू डूबा है, का बतिया है? यार, का बताई यार, हमरे बहुत टेंशन में है। अरे, केतना टेंशन है, साफ साफ बताउबे त कोनो तोल निकाली हम ओकर। अरे, कहत ही हम सोवत रहे, सपन देखे है। हाँ। जौन सपन देखे, जौन हमार शादी होत है, सबेरे उठे उ ना भय। हाँ। सपन देखे हम जौन आटे खूब ढेर के पैसा, सोना चांदी पाइस, सबेरे उठे उहो ना भय। लेकिन सपन देखत ही हम ढेर चीज खाए के पावत ही, सबेरे उठे उहो ना खाए के पावत ही भाई। लेकिन आज हम रात के सपन देखे खटिया पेशाब करत ही, सबेरे उठ के देखत ही खटिया भीज है। हमारे साथ गलत भवा कि नहीं? गलत, बहुत गलत भवे भाई यार, सरासर गलत भवा यार। मारा गोली जाए दे, पर जोन एका पाई ने चला एका हिल्ले लगाई। ई का बा हो? चटकीला घर साफ कइ दे, तोरे कुछ सुख साखा रहत कि नहीं? अच्छा, ई बतावा, केथा साफ करा, झाड़ू से कि पोछा से? साले नहीं के एकदम पगला है, हमार कहे के मतलब उनके तिजोरिया में से ना सब गहनवा लूट ले आए। का बात करता है? और का, जा देखा। हाँ, हाँ, लेकिन पकड़ा जाए हो, बहुत बेइज्जती होए। चुप रहा यार, ये जौन आटे कि हमका देखबे ना आए भवा, बात करता पकड़ा जाए क्या? चला, ठीक है। हम कहते हैं, निकल ले जल्दी, एक चल लहाई दिखत हो। चला। चटकीला देवी तुम्हारा नाम है? हाँ, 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 साहब, हमरे नाम बैठे हैं आप। क्या मैटर है, बताइए। अब साहब, आपका काव बताई हम? अरे, जो हुआ हो वही बताइए, और क्या बताओगी भाई? साहब, चुन्नर आयन हमरे घरे में, सारा गहना सब लूट के लेके चला गएन। गहना लूट ले गए? हाँ साहब, केवड़ो खुला रहा, भैंस के पानी अपने पियावत रहे। हाँ। तब तारू चुन्नर ऐसे दौड़ के आयन, गएन पेटी खोलेन, लेके सामान ऐसे भागेन। दिन दहाड़े? हाँ साहेब, हम अपनी आँखी ला देखे हैं। अच्छा। साहेब, ये सिलेंडर कितना महंग बा, सिलेंडर भरवाए के ना रखे। अरे तो क्या करें, हम तुम्हारा सिलेंडर भरवाने जाएं? नहीं साहेब, आपका ना कहते ही भराए, हमार कहे के मतलब ई बा, इतनी महंगाई बा, सिलेंडर हम इतना भी ना भरवाए हैं कि हम चूल्हा फूक लेते ही। अच्छा, मतलब दम की बीमारी नहीं है तुम्हारे पास? अरे साहेब, दम की बीमारी हो जब तो मर जब, हमरे दू ठी बाल बच्चा बाटेन। अरे तो साफ साफ मैटर पे आइए, ठीक है? हम यहाँ तुम्हारे कहानी नहीं सुनने आए हैं। साहेब, हमार आदमी 300 रुपया की दिहाड़ी करत हैं, जेमन से 150 रुपया हर रोज चुराई के रख लीत है। अच्छा। तो वही 150 रुपया चुरा चुरा रखत रखत हमरे पास 4-5 लाख रुपया होइ रहा। अच्छा। तो वो 4-5 लाख रुपया के हम गहना बनवाए रहे। अच्छा। तो वो चुन्नर चुराए के लेके भाग ले हैं। चलो ठीक है, देखते हैं कहाँ है उसका घर। साहब, उनके घर वहीं बाटे। चलो दिखाओ तो। साहब, हम ना जब उनके माई से हमसे जमत उमत ना है और कहीं हमरे बेटो के ऊपर झूठा इल्जाम लगावत बाटी, मगर साहब, हम अपने आँखी ला देखे, हमरे घर में मिले नहीं, सामान लेके लूट के भागे नहीं। चलिए ठीक है, देखते हैं। हाँ साहब, जाओ आप पूछा उनका। ओ दद्दा, चोन्हर तुम्हारे लड़के का नाम है? हाँ साहब। कहाँ है वो? बुलाओ उसको। का बा साहब, कौनो बात बता? अरे सारी बात तुम्हें ही बता दे, पहले बुलाओ उसको। चोन्हरवा, ए चोन्हर। बाबू, ले लकड़ी चीरे, पनिया पी ले। ले साहब, पानी पी ले। नहीं, नहीं, हम पानी नहीं पिएंगे। तुम्हारा लड़का इतना बड़ा बड़ा कांड कर रहा है, तुम्हें पता ही नहीं है, हाँ? साहब, कांड? हाँ, बहुत बड़ा कांड कर दिया है। चोन्हर, यहाँ, यहाँ। ओए, इधर आ। क्या बात है साहब? साहब, नमस्ते। नमस्ते। कहाँ भागा था, हैं? कहाँ जा रहा था? कहाँ जा रहा था? भागा ना रहे साहेब। चप्पलवा उल्टा सीधा होइ गया, वो सीधा उल्टा करते रहे। हाँ। ये बताओ, चटकीला देवी का जो गहना ले गए हो, कहाँ रखे हो? कवन चटकीला बाबू? अपने गाँव के चटकीला है का? ससुर के नाती बाटी ना है, दुई घर छोड़ के। देखा बाबू, कहत रहे घरे में चोरावत हैं, घरे में बहरो चोरावे लागे। हमरे बात के विश्वास नहीं करत रहे। अरे साले, ये बताओ, तुमको पता ही नहीं चटकीला कौन है, हैं? साहेब, दरअसल हम गाँव में ज्यादा घूमी टहरी ना, इस पता ना, और हमका चोरी वोरी ना करी था, हमका कुछ पता निशा ना है बस साहेब। तुम चोरी नहीं करते हो? नहीं साहेब, ये जान लिया। हाँ, क्या करते हो फिर? कुछ ना साहेब, घूमी टहरी, कोनो दिन दिहाड़ी लगावे पाई जाए तो लगा दी सट से। साले, झूठ पे झूठ बोला जा, झूठ पे झूठ, ऐसे नहीं बताएगा। अरे साहब, साहब। जल्दी बोल, जल्दी बोल। हाँ, हाँ साहब, का बताई, जात रहे हैं, देखे गेटवा खुला रहा, हम कहे साफे करे चली। चुराए रहा तो बता दे रहा, तो का करे मार खाए ला गया। देख लिए? ससुर के नाती चोरी करबू तू, हैं? एक मिनट, हमारे सामने मत मारो अभी इसको, अभी हम इसको ले जा रहे हैं थाने, वहीं पे इसकी गर्मी निकालेंगे। नहीं साहब, थाने जिन ले जाए, बेइज्जती होए। आप मुँह घूम जाए, हम मार लेते हैं। देखो, हमें ज्यादा कानून मत पढ़ाओ, ठीक है? तुम लोगों को सब पता रहता है। तुम्हारा लड़का है, तुम्हें नहीं पता है क्या करता है, क्या नहीं करता है, दिन में कहाँ रहता है? साहब, घर में रहत दिन। जब कोई फंस जाता है तो वही बोलते हो, तो हमें पता ही नहीं था साहब, कैसे क्या हुआ, क्या नहीं हुआ। नहीं ये कौन है? ये लेकिन साहब, घरे में भले चोरावत रहे, लेकिन बहरे नहीं जात रहे घर छोड़ के। चुप रह तू, कुदुर कुदुर के। घरे में का चोरावत रहे? क्यों अपने घर चोरावत है? घर में भी चोरी करता था? नहीं साहब, हम चोरी वोरी साहब, ना करी। छोड़ दें, आज बेइज्जती हुई थी, एक बेटवा हमरे यहाँ। शांत रहो, ठीक है? चल। साहब, हम तो कहते छोड़ दें। चल। ले, अब फैले रहा ना, जो जुड़ाई गयो तो है ना, ओका पुलिस पकड़वा दियो। तब हम बताओ तो विश्वास ना करे ले, आँखी का आगे आई गया ना, चोरी करके चला। आँखी का आगे गयो ना, तो का जरूरी नहीं हर बात खोलब कि घर में चोरी करते हैं, बाहर अब चोरी करे लागे। तब चोरावत हैं तो कहिन दिन तो का होई गया बा? हाँ, कह दू, जा खेल रहा, टांग फैला के जा। हाँ, अब अपने बेटवा के ऊपर विश्वास होता है, पकड़ के चला गए ना। आ, एक ढोक ले जा, बताई जाता, मुँह ना चलाओ खुचुर खुचुर। चीरे आप लेके आए, हम तो ना लेके आओ। ना लेके आओ, तुम बनाओ जैसे मन के खाना। चल, चल, बताता हूँ। साहब, छोड़ दे। अबे साले, आवाज, एक मिनट, पहले चश्मा उतारो, चश्मा उतारो। अबे साले, तुम कितना नाम चेंज करते हो बे? हैं? 72 बार नाम चेंज करके जेल जा चुका है साला, इस बार भी नाम चेंज कर लिया। साले, चलो अभी थाने तुमको बताते हैं, चलो। साले, दिन दहाड़े चोरी करते हो तुम। ए साहेब, हम अपने शौक से चोरी नाहीं करीत, हम दूसरे खुशी के ताईं चोरी करी थी। अबे साले, दूसरे की खुशी कैसे होगी बे, जब चोरी करेगा तू? साहेब, हमसे केहू के दुख देखा नाहीं जात, हम ना हमरे शौकीन या चोरी करे। हम जौन आटे पहले केस में जेल एहताई गए हैं कि जौन आटे एक गरीब के आँख फोड़ दे रहे, ताकि उ जौन आटे अपने जिंदगी में कबो गरीबी न देख पाए और ओके जिंदगी एकदम शान से कट जाए। और तो और साहेब, हम जौन आटे अपने मेहरारू पैसा एहताई चोराए रहे हैं घरे में कि जौन आटे साहेब वो अपने नैहरे न जाए पावे। और साहेब, चटकीला घरे में चोरी एहताई करे है हम कि जौन आटे ताकि वो रात में चैन की नींद सोए पावे। इतना गहना रखे रहे साहेब, वो रात में सोए न पावती मनई डर के मारा। अच्छा, तुम उनके गहन का जो है हिफाजत कर रहे हो, हाँ? बिल्कुल साहेब। अबे साले, दिमाग खराब है तुम्हारा। चलो, चल, चल साले, गाड़ी में बैठ, बैठ। बैठा। आई। का बा, केस चौंकत आहा? अरे कुछ ना पगला, साहेब लई जाए थनवा में बंद करके इतनी मार मारे न, इतनी मार मारे न कि सारी देहिया पिरात है। उही पिरवा के राहत बरे ना हम सुई लगवाए। अच्छा एक बात बतावा, सुइया लगवाए पिरान ना है? नाही पगलो, सुइया तनिको ना पिरान, ऐसे लाग जैसे मसा चौक के उड़ गया होए। हाँ, दूसरे के मेहरारू खाते सोए सो ना पिराए, हम तो बोली बतिये चुभी जात तोहरे। अरे भैया, भी ना छोड़बू, बताओ अब इतना मार कूट के आए बाटे घरे, हम इनाई की जो ना जाई चूल्हा पर से तेल हरदी गरमा के ले आई, कुल लगाई दे, ये तुरंत फिर लड़े लागी। उहे देखत रहे तोहरे सुइया पिरात कि ना, हम यहाँ कुछ कहे तो तुरंत नाच के भाग जात है। एक काम कर भैया, हमका आराम करे दे, जा, जा, छोड़ दे हमका जौने हाल में ही। हाँ, हम जाते अपने बाबू को बुला लो, नहीं लगाई है। हाँ, ये जा, हाँ। जा। इस तो इतनी पीर कम रही, सुइयो के पीरवा अलगे पिरात है। आह।